आतंक का दूसरा नाम बाबू भाई। चलो भाई, देखो अब। जय राम दादा। जय राम, जय राम। ई करियुआ कैसे देहा? ई करियुआ या कि भाटा या? भाटा या? हाँ। अरे कौन भाटा या, करियुआ? और का है बतावा? अई संतरवा कैसे देहा? ए, तोरे अँखिया में छाता जामा है यार। हाँ? तोरे अँखिया में छाता जामा है कि टमाटर आ बेचत ही। टमाटर है? हाँ। कितने के देता है? ए, 10 का 2 किलो देत ही। फ्री बतौते हैं यार। फ्री के? हाँ। ए, का हमार रिश्तेदार है का? नहीं। हाँ यार, फ्री के ले। चला जा भाई, दे फ्री। गजब टोपी बाजा। ओ भैया। हाँ। कैसे देहा अलुइया? एका? हाँ, हाँ। हाथे से। हाथे से? हाँ। अरे यार, रेट बतावा कितने के देता है? तो ये पूछा ना यार। हाँ? ये पूछा, रेट बतावा, 15 रुपया किलो। घर पहुँचउब्या? नहीं, बनाई सब्जी खियाई दे मुँह में ऐसे।